ई कहत है, का करत हो तू इतना गर्मिया में? तू का ठंडी में से आवत है का? गर्मी में से आवत है? अरे हाँ, मतलब हमार तो उमर समय हो गए, तू इतना गोड़ गोड़ हाथ गोड़ लेके तू झूठे ही परेशान होत है ना, करिया हो जाए। रुपया कमाई लेंगे और हमार सरवा को तोहन नालायक के नाते सारे एक रुपया न कमाई पाई। नाही, अब तक मार मंडी गिराई दियो तो ट्रक ट्रक ना, बहुत फाड़ के होत तो लोझा लेके ले कहो, "ले भैया, नेनुआ करैला ले।" हाँ, तो सारा नेनुआ करैला न ला, तो सारा ट्रक न लदत, तो सारा पिकअप तो लदत, हाँ? बाबा जी, घंट लगत तो है। तोहरा ही नाते सर, तोहरा ही नाते, तोहरा ही नाते। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। अरे राम रे राम, यह सरवा आज त एकर ठाठ बन जात हउवे। इन्हन सरपतवा ना लियावत है, नहीं त आज एके हम फाइनल कइ दिहे होइत। लिलगा से, साँड़ बरधा से सरवा इतना परेशान हम होइ गए हई कि का बताई। इन्हन सारे आई आई चरि जात हैं पूरा खेत, और घास इतना होइ गया हो कि कहिया निकले और कहिया एकर झामर बने सरवा। तब तर सब्जी बोआई की एकदम फरई लाग, हमरे बहुत लेट भा है। का बताई हम। लहरिया लूटा ये राजा, मुहवा पे डाल के चदरिया, लहरिया लूटा ये राजा। लहरिया लूटा ये राजा, हाँ? उठाओ, एको उठाओ तनी। ना उठाई। उठाओ, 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 पहले उठाओ। ई केथा बिना लेके आए हते? ए, जौन झामर मामर बनावत है, ई बिदा और केथा बिदा? झामर मामर बनावत है सारे, ई पुनुई काट के फेंका रहत, एमा कवन झामर बनी रे? आय? हम कमजोर है ना, तो ये हमसे उठत, ये लेके आए, मोटका बात ना उठत। कमजोर उठत तो सरायू खाए बिना तो सरायू चार चार थरिया खाए जाबे। और तोहसे ये एक बसली और काइन लेके आए हैं, हाँ, एमा मोट मोट खंभा गड़े न रे, हाँ? पतरका ना गणियम डवात, मोटका गणियम डउबा। गणियम, तोहरे गणियम तो पतरका डलाई जाए, हाँ, तोहरे गणियम डाली का? अपने गणियम बात ना कर, तोहरे गणियम बात ही करते। ढेर बोला था। अच्छा, ये बताओ, तो यहीं से देख, उ देखत है झामर? हाँ, देख। वो तो ऊपर चढ़ गया कुल ओकर। चढ़ गया ऊपर ना? हाँ। ओम्मा सारा चढ़ाई ना गया, रोज 1 कुंटल उ तोड़त है, पागल सारे नहीं ते। देखत है उ कितना फरत है ओकर, 1 कुंटल से ज्यादा फरत है। तो मैं हम का करी, 1 कुंटल ज्यादा फरत है? हाँ? हाँ। का करबे? हाँ। तू का करबे, करबा घूमे के सिवा? सारे नहीं तो अबहीं तक एक्कौ बना रहे, ये चार ठे खंभा गाड़ के, हाँ? एक्कौ दाई खेत में देखात रे, हाँ? अच्छा, ये बताओ, पढ़ाया लिखा रहा, तुम्हें खेत में देखाई भी दा? हैं? पढ़े लिखे है सरऊ तो वही लायक तो है ना है कि कुछ कतौ काम धंधा करी, हैं? दिन भर तो आवारा बन के घूमत है। एकर का मतलब, अगर हम नौकरी ना पाए, ताना मारबा तू हमें? कम से कम मस्त खाए पिए घूमत है, ओट पेट सब पहिर के, तोरे पैसे पे ऐश करत है, 10-20 रुपये चुराए ले थे, का मतलब है? इहे तो करबा ही करबा सरऊ तू, हैं? करे, अच्छा, ई बताओ, ई हम कहे रहे तैके कि सरपत उरपत लियाओ तुरंत, आज छाय के खड़ा कर दे। जवन एक आध पेड़ बचा है, उहो लिलगा है और साँड़ भैंसा आइ खाए जात है, सारे कम से कम जवन है, उहे तो बच जाए। इतना ही लागत लगाए कि उन्हन लाखों रुपया कमाए नहीं है, और हमार सरवा को तोहन नालायक के नाते सारे 1 रुपया न कमाई पाई। नाही, अब तक मार मंडी गिराई दियो तो ट्रक ट्रक ना, बहुत फाड़ के होत तो लोझा लेके ले कहो, "ले भैया, नेनुआ करैला ले।" हाँ, तो सारा नेनुआ करैला न ला, तो सारा ट्रक न लदत, तो सारा पिकअप तो लदत, हाँ? बाबा जी, घंट लगत तो है। तोहरा ही नाते सर, तोहरा ही नाते, तोहरा ही नाते, तही नालायक न रहते सारे, अब तक करोड़पति बना होई। तो सारे नहीं तो तोहरे पढ़ाई में इतना पैसा लगाई ना है, और सारे जाए के लवंडिया बाजी करत रहे, सारे नहीं मोबाइल खरीद के देत है, गिफ्ट खरीद के देत है, सर, ओके 10 में फेल है के सरवा। और हाँ, तो नौकरी की बात करी है सर। फेल ना हो जाए, फेल होबे के कला हो। तो बतावा, केहू के पास रिकॉर्ड बा, केहू 10 में के तीन चार दाय पढ़े हुए, हम तो 10 में पाँच दाय पढ़े हैं। उही के नाते तो पैसवा ही बर्बाद बस सारे। तो मारी बहुत मार। एक काम कर सारे, चल बांध, बांध यहाँ कुल, कुल बांध एक, हले रस्सी, 1 मिनट। ले रस्सी बांध, तोहरे बस के ना हवा और कुछ। रस्सी लेके कुल बांध। हम बांध के भाग जा फिर। हाँ? हाँ। बांध के भागे के ना है, पूरा दिन एके आज जाते सरपत हम ढोआ के लेके आवत है, एके छाय के खड़ा करे के हौ, और आजे पूरा झमरा बनावे के हौ, बताई देत है कुल। पहले देख, रुक, रुक, ई देखत है, देख कितना बड़ा बड़ा होइ गया हौ। अगर ई पेड़ पचा हो तो फरत ना रहत रे। फरत, हाँ? फरत। तब सारे नहीं ते। एक काम कर जल्दी से, हम धई देते एके नीचे। एक काम करते हैं, तुरंत एकदम बांधे रहे, हम जात है तुरंत उन्हन के और मिला बोलाए के लेके आवत है सरपत उरपत ढोवाए के, ठीक ना? तू लखत सरवा ई, चोर सारे। लखिन का अँखिए फोड़ लेई हम। हाँ, फोड़ जिन ले, एके देखे के उल्टा ही जिन बांध दिही। और बांध, हम आवत है, समझ गए? पागल। का बुढ़ऊ, कहाँ को दौड़ा, का इतना तेज दौड़ा? और लग गए सरवा। कहो, अच्छा, ई तू बतावा, रस्तवा में तू का करत हो? घास करथी, हमके मेड़वा साफ कर दे, आवत जात कीड़ा बिच्छी बैठा रहा है। हाँ, बहुत अच्छा काम करत हो, तनका आराम कैली ही। ई कहा थे, का करत हो तू इतना गर्मिया में? तू का ठंडी में से आवत है का? गर्मी में से आवत है? अरे हाँ, मतलब हमार तो उम्र समय हो गए, तू इतना गोड़ गोड़ हाथ गोड़ लेके तू झूठे ही परेशान होत है ना, करिया हो जाए। घामे में जिन निकला करा ना, भले से तू दूसरे घरे खाओ, लेकिन कभो कभो तोहे काम धंधा करत की देखी थी ना, बहुत मया लागत है। लेकिन का करी, हम बोल नाई सकी ना, आज ही मिलू है, तब ही सोचे तोहे तनका समझाए उमझाए देई। नाही त अब रास्ता में केहू आ जाए, कोई कीड़ी बिच्छी काट ले, मर जाए बेचारा। इससे अच्छा साफ कर दे, थोड़ा करी हो जाए तो का से? नाही, ई कहत रहे ना। अरे सरवारी, ई डरवा ना देखत रहे हम सरवा खबर में। तई खींच ले, तई खींच ले, हाँ। अरे तू तो लौकत ना रहे, ऐसे चल जात है। नाही, हम जैसे ना बैठत रहे सरवा को, नाही सोचे हम, देखे नाही पिछवा गड़हा है। ई कहा था, और बतावा, घरे क हाल चाल ठीक है ना? घरे क हाल चाल ठीक बड़वे के एकदम है। हाँ, ठीक। ई एक काम कर तू ना, हमरे जहाँ हम करैलिया और नेनुआ बोए है ना, ओमा आइके छोड़ लेवा कर। घास की जरूरत ना है, तो मेड़वा साफ करत रहे ना, घास ना चाहे। अच्छा, मेड़वा कितना साफ करबू? इतना लंबा, फिर इतना चौड़ा, कितना साफ करबू तू? जितना लंबा चौड़ा हो उतना साफ करबो, कितना साफ करबो? हमरे खेतवा में चल तू ना, हमार लड़कवा हो, ओके घरे भगाई देत, हम तोहर छोलवाई देई। तो हम का कहे है, घास की जरूरत हमें ना है ना, हमें खाली मेड़ मतलब साफ करती है, हम घास की जरूरत ना है ना हमें। सोची सेटिंग बना लेई, लेकिन बन ना पाया। हटा, वहीं तनका जब बैठा, वहीं बैठे साफ करी हम। हाँ? का छोला जी, झूठा ही छोला तू, तू परेशान हो, तू झूठा ही घामे में बैठा करा, ढेर काम धंधा ना करे के जानू। हमरे घरे देखा तू, हमार पतोह है जान तू, कुल दिन भर सुती रहत हिन एकदम। लियाए आओ के अपने संगो संगो घसी करवावा करो ना। ओ ना ना, अइबे ना करतीन, तबे ना, इही के नाते नहीं तो अब तक देखा तू, कितना सब्जी हमार फरई लागल, लेकिन कौनो अइबे ना करतीन, कुल नालायक हन। तो तू ही ना सही है। बढ़िया, तोहरी नहीं कौनो रहई तब ना। तू ही ना सही है, तोके मार गरिया के डांट लिया के चाहे, खेते में जबरदस्ती काम करवावे के चाहे। तू जानतू ना, आज के समय में मारे गरिया कौनो और ना करतेन। अब तोहरी नहीं सब थोड़ी ना है। एकदम जानू एकरे वजह से। अच्छा, हट, हट, साफ करे अंदर। तो है हमरे घरे आवे चाहत रहा। किसे बाबर तू सुनत है यार? ऊ ना जैसे ना, वैसे है जैसे। कब से ही घामे में बैठे बैठे हम चुर जाता ही, हम आऊ न करब। जैसे सब बाटे रही, हम आऊ चल। ई कहत रहे ना, झूठ है, कुछ बोलत है। हाथों धो तोहर देखा, कितना बढ़िया है। हमार एको पतोहिया ही ऐसा ना है, नहीं तो हम अहू उन्हन के साथे खूब घास और छोलवाई। देखा तोहार कितना बढ़िया बढ़िया अंगुरिया है ना, एक नंबर लागत है। और चूड़िया कितना बढ़िया है तोहार, लाल लाल। कहाँ से खरीदे रहो तू? बाजारी में से खरीदे रहे हम, दयालगंज से। आय, अच्छा देखी तनी, देखी, कई ठा ई? कई ठा तनी? कई ठा ई चूड़िया तोहार? चाहे जे ठो, तो का मतलब? कैसन आदमी ना तू बोलत है, हाँ? अरे बच्ची, बन्हाई गई ना रे। जाए भाड़ में, बन्हाई जाए भाड़ में। यहाँ तू चूड़ी गिनत है, तोहार पतोह अच्छी ना है। आज चलते कुल भौजी से बताई दे, कह दे बाबू कहत रहे कि तोहार हमार एको पतोह अच्छी ना है। काहे नालायक हो? नालायक कुल है। और भैयन से कुल बताई देब, कहते भैयन सबके नालायक कहत रहन। बोले, "ए जी, बाऊ बता दे, बाऊ, बाऊ, कसा लगा, पटक, पटक ही मारब।" सरऊ, तू ही बतावा, तू मड़ैया छावत हा, यहीं जौने सोत हा, केहू झांस कोयर करे आवे, हम छिनरई करी, और ऐसा से माल पटाई। का? मतलब, भौजाई, भौजाई। किसन माल? किसन माल? ना ते काहे तू उल्टा सीधा जिन बोला कर। अरे, तोरे लिए इतनी अच्छी है, ना उल्टा सीधा बोला तू ते। तोहरे ऊपर पूरा का। जैसे तू छिनरा, वैसे ऐसे। ऊ ना बतावत है इतना निखाऊ, तू हम माल ना बोला, तो का बोला? माल बोल जाए बाऊ ना। माल है। माल है। ना ते मार खात है। तई ऊ मड़ई बनाए के नहीं रे? ना बनाए, हमें घाम में चूरे भी तो छोड़ के आए, अपने छाए बैठ के माल फंसावत है, भौजाई फंसावत है। फिर मार, फिर मार। मतलब भौजाई फंसावत है तू? चल, चल, तई चल सरपत लेखा, चल हम आवत है, चल सरपत लेखा। एक चीज जान लू, एक चीज जान लू भौजी, अगर पटई खोए तो हमसे पटू, बुढ़वा से जिन पटू। और एक चीज जान ले, बुढ़वा के जेबा में पैसा वैसा ना बा, हमरे से एक पास पैसा बा। फंसावत रहा। नहीं, नहीं, नहीं। उल्टा सीधा बोलत रे। तै चल, तै चल, सरपत लेकर चल, चल। जाता नहीं। सॉरी। जा। काहे ठेलत हो तू हो? तू ऐसे निकल जा, ऐसे निकल जा, हमारे सामने दम आए तू। चल निकल जा। अच्छा, ये कहत रहे, सजवा काऊ हमरे खेतवा ओरी, ना? तो बोझ छोल के देब, तोहे उल्टा सीधा जिन समझा तू, वही आऊ तोहे देबै ना। हाँ, ठीक, अपने बुढ़ऊ के लिए आए, अपने जेठा के लिए आए, अपने देवरो के लिए आए, अपने आदमी के लिए आए। ए, बुढ़ऊ।